भइया, बढ़िया से बांध दिहे, देख पानी वानी ना चुए बादी मइहाँ। हाँ हाँ बड़के बप्पा, निश्चिंत रहो यार, जनते हो हमार काम शिकायत वाला तो रहत नाहीं है। का बताई कल्लू, सोचा रहा कि अबके पक्के मकान मइहाँ सोवा जाई, लेकिन आपन सोचा कहाँ होत है भइया। हम जानित है बड़के बप्पा कि परधनवा तोहरे नाहीं, बहुत जन के आवास खाएगा। आवास तो आवास है, बहुत जन के तो लैट्रिनियो खाएगा। अब तू ई जान लियो कि आवास और शौचालय और पता नहीं कितना खड़ंजा परधान खाएगे, यहके कुछ पता ही नहीं है। अरे तो नाहीं जानो बड़के बप्पा, पिछले हफ्तवा मइहाँ गए रहेन बाराबंकी जिला अस्पताल, हुआँ एक जने परधान आए रहे तो उनके पेट पिरात रहा, तो उनके ऑपरेशन भवा, तो ऑपरेशनवा जब किहिन तो उनके पेटवा में से ईंटा निकरा। हाँ तो दोस्त सही कहत हो, भगवान के घर देर है अंधेर नाहीं। डॉक्टर कहिन कि बहुत सही समय पर यहाँ ले आए हो भइया, कहूँ ज्यादा लेट लतीफ करतू तो इनके पेटवा में से ईंटा के जगह पर यहाँ खड़ंजा निकले शुरू कर देत। जल्दी निपटाए दो यार, नहीं तो तोहरे बड़की अम्मा अगर अब्बे आइ जइहैं तो यही कहिहैं कि 3 घंटा से लगे हो, अबहीं तक यही नहीं निपटाए पाए, उतना समय होइ गवा। एक बात और है बड़के बप्पा, औरत औरत के दर्द अच्छे से समझ पावत ही। तो अगर ऐसन बात है तो हमहू दुई बियाह करबे, एक मिली मारी और एक मिली बचाई। चुप रहतू तो नीक रहा, हियाँ एक ठौरे मइहाँ जमुआही आवत है, तू दू ठौरे के बात करत हो। एक मिली कहिहैं बेचारी का खवाइन पियाए नाहीं पाएन, चली गई बेचारी। अरे तो हम का करी, हमन हमार कौन गलती रहा? 2.5-2.5 किलो का मेकअप करत रही और घरे कहूँ जल्दी चले आओ तो पूछत रही घरे जल्दी काहे चले आए आज। और कहूँ तनी भर देर होइ जाए तो कहा कि कहाँ रह गए रहे हो आज, देर काहे होइगा, कहाँ मर गए रहे हो? हफ्ता में 3-4 दिन बीमारे रहत रही। खाना वाना हम बनाई, बर्तन वर्तन हम मांजी, और कपड़ा लत्ता हम धोई, रिचार्ज हम कराई। अब बतुआए दूसरे से, अब पूछी कि तू केहसे बतुआत हो तो कहे मौसी से बतुआइत है। और तो और जात जात कलुओ कह के चली गई। अरे जाए के रहा तो तू का वैसे चली जाती हो, कलुआ कहे कौन जरूरी रहा? तुम्हारी खामोशी और उदासी को हम समझ ना सके ऐ कल्लू। तुम्हारी मम्मी ने बताया कि तुम बेलना से मारे गए हो। बड़के बप्पा, तू हमरे दुख मा हमदर्दी जतावत हो कि हमरे घाव पर यहाँ नून रगड़त हो? देखो, मारब गरियाई कोनो बड़ी बात नाहीं रहा, मार गरियाई हमहू सकत रहेन। लेकिन का करी, ओसे जीत न पौतेन, यही सोच के पीछे हट जात रहेन। आ गया आलू, आपके इलाके में पहली बार धमाकेदार। मजा ना आए खाने में, तो रिपोर्ट लिखा दो थाने में। ई एक सुविधा बढ़िया होइगा है, घर बैठे सामान लइ लो, कौनो दिक्कत नाई है। बस दिक्कत है तो खाली पैसा के दिक्कत है, घर बैठे पैसा नाई आवत है खाली बस। अरे घिसई, तू बेचत हो जिलेबी और कहत हो आलू लइ लो, आलू लइ लो, ई कौन मजाक हो यार? ऐसा है बनवारी भैया, तुम नहीं समझे। अगर मैं ये चिल्लाऊंगा, "जिलेबी ले लो, जिलेबी ले लो, जिलेबी ले लो," तो मक्खियां नहीं इकट्ठी हो जाएंगी? वाह रे दोस्त। ऐसा है बड़के बप्पा, तू नाहीं जानो, जब तक बौरहे जिंदा हैं, तब तक हुसियारे खाए बिना नाहीं मरिहैं। आलू तो तोहार बहुत बढ़िया है यार, बहुत मीठ है। ई ट्रिक लगाए तोहार मछियन से तो बच जाई, लेकिन कवैयन से न बचाए पइहो। उनके निगाह बड़ी तेज होत है, देह भर तो जार दिहो तू सबे हमार। ऐसा है सुनो, हमरे पास दिमाग बहुत है, लेकिन काम नाई करत है। तू अबहीं हम्मे जानेव नाई है, जब हम तोहरे अतरब रहेन ना, तब साइकिल उठायन और चल दिहन पेट्रोल भरावे। साइकिल में पेट्रोल भरावे? अरे यार, बोतल लइ गए रहेन, बिचवे में खीस बघार देत हो, पूरी बात सुनते नाई हो। नाई, कलाकार तो तू हइये हो, एक बाजी हम तोहार कलाकारी अपने आँखी से देखे रहेन। नहीं नहीं, क्या देखे थे तुम, बताओ? तोहरे बूढ़ी अम्मा मुहारे पर बैठी रही और हाथे में ठंडा के बोतल लिहे रही और थोरे थोरे देर पर मुँह पर लगावे और तके फिर हटाए ले, फिर लगावे, फिर हटाए ले। बस तू बैठा रहो, बस तू गयो दौड़ के उनके हाथे में के बोतल छोड़ो और छोड़ के पूरा पी गयो और तके उनसे कहो कि ठंडा यही मेर पिया जात है। ये तो हम इतने बचपन से ही होशियार हैं। अरे अगवा सुनो, तब तोहरे माता जी कहिन कि अरे भैया, यहमा ठंडा नाई रहा, हम तो पान खाए रहेन, वहमा थुक्कत रहेन। आज हम जान पाएन तू कितना कमीना हो। ऐसे ना होतिउ ना तो तोहार मेहररुआ तुहे छोड़ के चली ना जात। नाहीं, तू हम्मे ई बताओ कि हम्मे छोड़ के चली गई तो तोहार काहे छाती फाटत है? आ ई ना समझो, हमरे किस्मत में यहाँ बीबी के प्यार लिखा है, मगर किसके बीबी से लिखा है, बस यह नाई क्लियर हो पावत है। सबेरे चाय के साथे बासी रोटी न पाए जाओ तो नागिन डांस करत हो। और बतिया तो बड़ी बड़ी हइये है, उ तो तोहार सकलिए बतावत है। तो तो यही मेर तो तोहरो सकलिया कौनो चोर से कम नाई लागत है। एकदम कायदे मइहाँ बात किहो, यह का जाने रहे हो? नहीं, का जाने रही, का जाने रही बताओ, का कइ लिहे हो तू आखिर? अब जाने रहो, बहुत होइ गए, गुस्सवे लागत है हमरे। अइसन है ना, यक्के दाईं उठाए पटकब, पक्क से प्राण निकल जाई तोहार। नाई, नाई, तू पटक के देखाओ हम्मे, आज हम तोहार यही देख ली। अतना कोई के सुनी तुनी तो नाई है जितना तू बोलत हो, तुरंते मारी थे खोपड़ी फाट जाते कर्र से। नाई, नाई, तू उंगरिया छुआए के देख लियो, यह सोच के तुहे मारी तो नाई है खाली कि माछी मार के फांसी के लिए जाए। जियो शेर, अब लाग है कि हमरे खानदान के होश है। दहाड़े रहो, देखा जाई। अबहीं तू हम्मे जान्यो नाई है, हम रही थे मझौआ और हमार नाम है घिसई, और हम बहुत खतरनाक आदमी हन, एका जान लियो तू। नाम और एड्रेस बताए दियो है, बहुत बढ़िया कियो है। अगर कुटाई में कौनो कमी रह जाई ना तो घरे पहुँच के बल भर मारब तू का। अरे साला, गलती कइ गएन, जोश में आए के नाम और पता सब बताए दिहन साला। वाह रे कल्लू, आज तो सिनवा हमार चौड़ा होइगा दोस्त, एक शेर चाही घराना मा यही मेर। यतना हल्के मा ना लिहो हम्मे, उंगरी छुआए दिहो तो हाथ कलम होइ जाई। तुहे काड़ी काड़ी मारब, अब वहू से न मन भरी तो तोहरे बापो का मारब। अइसन है, बाप पर तो जायो ना। काहे? वह खतम होइ गए हैं। वह जहाँ होइहैं वहाँ पहुँच के मरिहैं कल्लू। गलत बोल गए कल्लू। अरे वह परलोक सिधार गए हैं, हुआँ जाए कहाँ मार पइहैं। कल्लू, ई बताओ, हमार मेढ़ी काहे काट्यो? ई बताओ, जब दुई जने आपस में बात करत होए, तब बीच मइहाँ नाहीं बोले के चाही, यतनो नाहीं पता है तोका? अरे यार, काहे मारत हो? पूछबो गुनाह है। अरे बाप रे बाप, मार डारिस। अइसन है कि खाली देखहिन में लागत है कि हम भुखमरी के शिकार हन, लेकिन अतना कमजोर उमजोर है नाई हम। छोड़ दे हे दहिजरी पुतवा, छोड़ दे। घर में चवन्नी नाई है भुजावे भरे क। सावन मइहाँ कौआ अउ चिरई उपास करत है, अउ ये दहिजरी पुतऊ मारपीट करत है। अउ जब कहूँ थाना पुलिस होई गवा, तो घर में चवन्नी नाई है भुजावे भरे क। नाही तू ई बताओ, हमरे ना खेत ना बारी, अउ ये कहत है तू हमार मेढ़िया काहे काट डारो? अरे भैया, अरे पहिले हमार पूरी बतिया सुन तो लेतिउ। अरे हम आए रहन पूछे तूसे कि हमार मेढ़िया काहे काट डारो। ये पहिले पूरी बात समझत नाई है, तुरंते मारे शुरू कइ दिहिन। अरे कल्लू, लागत है कुछ गलत होइ गवा, खसक लियो हियाँ से। कहाँ गयो दहिजरी पुतऊ? आवो घरे तब बताई तुहैं। ई दहिजरक पुतवा कलिहा खेलावन काका केरे बोडिया पइहाँ हीरोइन के फोटो छापि आवा। बस खेलावन काका के ओठवई जरि गवा। अच्छा, हम तो समझ गएन भैया लोग, और कोई समझे चाहे ना समझे। भैया बाबू लोग, वीडियो कैसन लगा कमेंट कइके जरूर बतावें। और जे कोई चैनल सब्सक्राइब ना किहे हो ते गायत्री कार्टून 04 जरूर सब्सक्राइब कइ लो। देखो भैया, पृथ्वी पर इंसान एक ऐसा प्राणी है जौन की हंस सकत है। जानवर का तो कब्बो हंसत देखे ना हुइहो आप सब। वीडियो के माध्यम से आप लोगन का हंसावे के हमार पूरा पूरा प्रयास रहत है। तो भैया मिला जाई अब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।